अरे हो देखो, ये लोग के तो अबहीं सुते पड़ी बा। कितना हम मझिलकी छोटकी के समझाए रहे कि बिहान तनी जल्दिए उठ जाए, लेकिन यहाँ तो देखत हई कि चदरा तान तान के अबहीं ये लोग के सुते पड़ी बा यहाँ पे। का रे ए मझिलकी, मझिलकी, ए छोटकी, देखो, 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 ई दुनो माई के देखो, आपन आपन मुँहा घुमाए के फिर सोइ गइन। का रे ए मझिलकी, छोटकी, का भई, उठे के मना नाय कहत बा? लागत बा ऐसे ये लोग उठे वाली हैं नाही। का भई, उठे के मना नाही कहत बा? जिज्जी, ऐसे के उठावत है चदरवा खींच के? चदरवा के निचवा केतना गरमाए गे रहे, मारिउ फिर ठंडाए दिहु। आपन आपन भाग मनावत जाओ कि पनिया तोहरे लोग के ऊपर अल्लाह के नाई छोड़े। कल्हिया हम काव कहे रहे तोहरे लोग से कि बिहान तनी सबेरवे सबेरवे उठ के कमवा करवा लेत जायु, काहे कि हमार माई आवत बा। आ इहाँ अबहिन तक चदरा तान तान के तोहरे लोग के सुते पड़ी बा। ऐसन लागत बा जैसे सबसे ज्यादा ठंडिया तुही लोग के लागत बा। लाए के अब्बा एक बल्टिया पनिया छोड़ देब ना, तो कुड़कुड़ाई जाबू, भले उठ के दुनो जनी कमवा करे लगबू।